याद आवेला होलिया में, मोती चल गइलो कोलिया में। क्यों रे? जा, तू ले जाओ, जोर फेंक के आपन। जा, चल ले जावा। हम ना ले आऊ। अरे यार, का भा हो? अरे बेटवा, का भा, का भा, का भा? अरे का बेटवा, का भा, का भा? अरे यार, ई तो हमरे बेटवा कीड़ा काट ले। सेनापति, अरे जल्दी जा, बैद को बुला ले, बैद के हमरे बेटवा कीड़ा। जल्दी जा, दौड़ के। रुक के बेटा, कुछ ना हो। अरे चुप रह, चुप रह, चुप रह, कुछ ना हो, कुछ ना हो। अरे कौन है? अरे धरवा जल्दी ले जाए, क्या रे? चला बे, साहब, जल्दी, जल्दी चला। चला, जल्दी। वो वाला गाना सुने, हाँ? कौन, कौन? अरे, ये का देख, ये बहुत हलवाई में भागा जात बा। हाँ यार, कहाँ जाते नहीं यार? चल, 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 चल। मालिम कुछ हाँ, हाँ, चल, चल। का भा, का भा, का भा रे सब, का भा? अरे भाई साहब, देख, हमरे बेटवा खेलत रहा, ओकरे कीड़ा काट ले, समझ गया। का भा रे साहब, का भा, का भा? का भा, का भा? अरे, एकरे कीड़ा काट ले, धरोही खेलत रहा। अरे बाप रे, देख, देखा भाई जी, देखा, जल्दी देखा। देख। हाँ, तो बहुत खतरनाक सांप काटे आए। अरे भाई साहब, इनका बचाए ले, हमरे बेटवा के बचाए ले, तोरे आगे हाथ जोड़त ही है। हाथ जोड़ा? जोड़ लीन भाई साहब, बचाए ले मेरे बेटवा के, बचाए। हाँ, तेरा सुना, हियाँ से 50 किलोमीटर दूर, ओसे 1 किलोमीटर पहिले बहुत बड़ा कोबरा जंगल है। वहाँ जंगले में एक कुसहा भीट है, वहाँ भीटे पे दू ठो गोल सफेद जड़ी बूटी के पेड़ है, उहे जा तोड़ के ले आवा, तब तोहार बेटवा ठीक होए। अरे भाई जी, तब जा जल्दी ले आओ, काल अखा था ना पोरेस मोलाई। घंटा हुआ हम जाब। अरे भाई जी, जब आप न जाबा तब के जाए? अपने चलान भेज दा। अरे हम चलान का देखे हैं? राजा साहब, राजा साहब, हम देखे ही। कहाँ बा, कहाँ बा? यहाँ बा। ये का बा? दे भाई, मार तो बहुत था। चाहे जैसे करा, हमरे बेटवा के बचावा होगा, चाहे जैसे मंगावा भाई जी। हम ना जाए राजा साहब, तू चाहे जैसे जा लेके आओ, तब तोहार बेटवा बचे। अरे भगवान, अब हम का करी? हाँ, ए, हाँ? तो दोनों से मिली सुन। हाँ, हाँ, राजा साहब। जे जाए ओकर जड़ी बूटी लइ आ भाई। हाँ। ओकरे बदले में ओकर 2 किलो सोना मिले। अरे, हमसे जाओ। हाँ, हाँ, हम दू जने जाब, हम दू जने। जा, जल्दी से लेके आओ, जल्दी से जा। मगर राजा साहब, कैसे चिन्हब जड़ी बूटी के? अरे राम, कैसे होत बाजी, कैसे होत? दिखाओ तुम। दिखा रे। हाथ में देखा। दिखाओ, दिखाओ। अरे सारे फाड़ डावा तू सबे। अरे राजा साहब, देखे दे। सीधे कर, सीधे कर, सीधे कर। हाँ। ई का हो रे? अरे, ई तो सरवा बकरा के अंड लागत है। अरे भाई जी, का बनावा था भाई जी, देखा राजा साहब, देखा, देखा। भाई जी। हुआँ जाए, ऐसे बा, देखा त ऐसे फरा बाटे। अच्छा, जड़ी बूटिया। हाँ, हाँ। अरे, सारन का सोच ले जाता है। अरे, अरे, सारन जा, जल्दी से, जल्दी से लेके आओ, जा, जल्दी दौड़ के जा। एक थैले में डाल, थैले में डाल, जल्दी जा। चल, चल, चल। भूत की माँ की भूत, चुड़ैल की माँ की दादर। काहे मारता? अच्छा, अच्छा, चल, चल, उठ, चल, उठ, चल, उठ, चल, उठ, उठ। आई, आई, छोड़ दा हमका, छोड़ दा, अब केहू के ना डरवाओ, अब छोड़ दा हमका। भैया। अच्छा, ई बतावा भूत, तू काहे भीतर आवत हा? अरे का बताई भैया, जौन तोरे सथवा लवंडो ना रहा, उ सार हमार गड़िया मार ले। का? सही में? हाँ। अच्छा, अच्छा। जाई देखी कहाँ भाई। का भैया, भूतवा का कहत रहा? काहे मेरे साथे ऐसे ऐसे कइ देनो? अरे ओकरे साथे जौन करब वही तो बताए। अच्छा, जाना भैया। हाँ। चला जल्दी ओका हेरा जाई, ना राजा के बेटा ना खतम होता भैया, जान लेना दिक्कत हाँ, है। 2 किलो सोनो ना मिले। हाँ, पाप लागे बहुत। चला जल्दी, जल्दी चला यार। बाबा, बाबा। हाँ, हाँ, बाबा, चल, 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 चल। बाबा, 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 ये जंगल में कुसहा भीट कहाँ बाटे? यहाँ वहाँ। हाँ? कुसहा भीट, कुसहा भीट। यहाँ यहाँ ना है। हाँ, यहाँ। पता ना। कुसहा भीट, कुसहा भीट। यहाँ। ए, मारबू ना तो बुढ़ाई जात है, जौन बाटू ना ये जंगल में ना। अरे, भोसड़ी वाले, क्या डायरेक्टर साहब ऐसे बोले, क्या नाम का कर रहे? डायरेक्टर साहब कहने से बोले क्या? यहाँ। बोले कहा? चला। यहाँ, यहाँ। ई भाषा सुनाई समझ, भाग चला। हाँ, डायरेक्टर साहब कहे ना, पूछा, पूछा, बताइए। बताओ बाबा, बाबा बताई दे। बताई दे। ये बाबा। आ? हाँ। का कहत भाई? बताओ ना। चल, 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 बहुत मार। बाबा है। बाबा ना, लड़ाऊ बाबा है। ये बाबा। हाँ, जाना भैया। हाँ। अब थक गवा है। बैठ। आराम चाहता है। एकदम थक गया है। भूखा बहुत जोर लागा है। हमें लागत बा यार, सोनवो न मिले। सोनवो चली जाए। राजा के बेटवनो चला जाए। राजा के बेटवनो चला जाए। अब जड़ी बूटी न मिल पाए लागत है। सोचा यार। का सोची, बहुत थक गए। भैया। हाँ। और नक्शा बता, नक्शा बता। कवन नक्शा रे? का रच के? दा, दा जल्दी से। अरे बाप रे। दा जल्दी से। दे तही का भा? देबा यार पहले। हाँ, ले। हाँ। देखे साथ देखे न रहे नक्शा मांगत बा। भैया। हाँ। एका देखा? अरे एका त कइयो दाईं देखे। एका कइयो दाईं देखे यार। हाँ। ओका देखा? चुप, ज्यादा खुशी नहीं होई का है? हाँ। पहले चलो कल क्या हुई, एक तो बहुत लेट होइ गया बा। अगर अब और इच्चो लेट भवा ना, हाँ। राजी बेटो खतम हो जाए और सोनवो ना मिले। सही कहता है। हाँ, चल, चल जल्दी से। चल। तीन। अरे दादा रे। आराम से, आराम से। चल, चल, जल्दी चल, जल्दी चल, चल। हाँ? चल, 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 तू चढ़ जा। अरे, तै हलुक है, तै चढ़ जा, हम भारी है, अब जानते हैं, अब चढ़ ना पाऊ भाई। देखा राजू, हमार हलुक शरीर है, हमारे साथे मजाक जिन करा ना। अरे राजू, पकाई देता है। अरे राजू, मैं पका देता है ना। अबे तू ना उठाई पाऊ हम भाई। ना उठाई पाऊ? हाँ, हाँ। चला ठीक है। पकावा। हाँ, पकावत है। चला। सीधा पर बोरहान आए तो रखिए। चढ़ जा। चढ़ जा। ऐसे वाला तो पकड़ा ला तो। हाँ। 2 किलो सोना जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। हाँ, चढ़ जा। जिंदाबाद, जिंदाबाद। 2 किलो सोना। अब लात पकड़ के आई जा हमार। हाँ। हाँ। लतवा पकड़। जा, तू अकेले जा, चढ़, चढ़। नहीं, तू आ, तू आ। अच्छा, इसको चढ़ी जा। अच्छा, तो मैं पकाओ तो चढ़ी। हाँ? हाँ। आई? हाँ, तो कम पकाए तो यार, हम पका नहीं सकते।